नमस्कार भैया, हम होई अनुपम पाठक। और जैसा कि आप देखबे किने होइहो, बिहार विधानसभा चुनाव 2025 के विश्लेषण के पहिले भाग में हन जौन है, हम बतावा रहा आपका अवधी मा बिल्कुल स्पष्ट तरीके से कि जौन है कौने तरीके से जौन मने महागठबंधन के जौन ई प्रवक्ता लोग रही, वे कौन मेर के जौन है प्रभावित किहिन। धर्म और जाति विशेष पर टिप्पणी कइके तक आक्रामकता देखाए के इनके कार्यकर्ता या पूर्व जौन इतिहास रहा, वहसे का प्रभाव पड़ा। अब हम ई बात पे हन आए जीबे कि जौन गठबंधन रहा, वहमा मेल और बेमेल के कौन जौन है भूमिका रही, वह के कौन प्रभाव इलेक्शन के ऊपर पड़ा। अब ई देखा जाए कि जैसे राजद और कांग्रेस और सीपीआई और यह के अलावा जौन है उधर वीआईपी, इनके सबके गठबंधन रहा महागठबंधन में हन। यहमा अगर आप राजद का छोड़ दो, राजद के हर जगह अपन काडर वोट बैंक है, मतलब वहका दे वाले कुछ वर्ग फिक्स हैं वोट दे वाले, और वह हमेशा वही का वोट देते हैं, वहके लिए प्रचार करत हैं, मर मिटे के लिए तैयार हैं। लेकिन यहमा ये जौन बाकी और पार्टी शामिल हैं, वहाँ के पूरे बिहार मा कहूँ काडर वोट नहीं है। एक दो विधानसभा का अगर छोड़ दिया जाए तो का इनके बल पर चुनाव जीता जा सकत है? कांग्रेस के का हाल है आज के दौर मा? कभो काडर वोट रहा होई, हम ना जानित है, मतलब उ तो हमें लग कैचाल पार्टी रही होई एक जमाने मा, लेकिन आज के दौर मा जौन बुरा हाल है कि उस कहा ना जा सकत है, मतलब बूथ तक पर उनके एजेंट ना मिलत हैं, तो उनके कितना काडर है ये आप समझते हो। यानी कुल मिलाए के महागठबंधन के सारी पार्टियां राजद के ऊपर खुदे डिपेंड रही कि जौन कुछ ही देवाई वह वोट हमका मिली। यह वजह से जौन है स्थिति खराब है। अब यहाँ देख लिया जाए अगर एनडीए के दलन के बात, तो चिराग पासवान रहे, लोक जनशक्ति पार्टी वाले रामविलास के बेटा, उनके पास पासवानन के एक काडर वोट बैंक है जो उनकी हर विधानसभा मा उपलब्ध है, और वो एनडीए का केवल गठबंधन के नाम पर वोट दीन है। भारतीय जनता पार्टी के अपन काडर वोट बैंक है, और वो पूरे भारत मा है, बिहार मा भी है, उनका उनके काडर वोट बैंक मिला। नीतीश कुमार के अपन काडर वोट बैंक है, और वो काडर वोट उनका मिला। ऐसे जीतन राम मांझी हैं हम वाले, उन्हन के अपन काडर वोट बैंक है। ये एक पार्टी और रही, वह के नाम इस समय हम तनी भूल रहे हैं, वहू के अपन काडर वोट बैंक है, कुशवाहा जी के, कुशवाहा वो काडर वोट बैंक है। तो ये चीज़ का आपका ध्यान दिया जाए कि ये सब संगठन के जौन है उनके अपन सिंबल पहचानत हैं, वो पूरा गोल होके वोट दीन है। अब अगर ये चुनाव के जौन विश्लेषण है, वो विश्लेषण का आपका पिछले चुनाव के विश्लेषण से जोड़ा जाए तो कोनो चुनाव के परिणाम में अंतर नहीं है। अंतर सिर्फ अतरे है कि यही काडर वोट पार्टियन के जौन है ठीक से गठबंधन पिछले चुनाव में एनडीए के साथे ना हो पाइस रहा। और कारण ये रहा कि जौन है चिराग पासवान दूसरे तरफ चले गए रहे, मने इनके साथे मिलके नहीं लड़त रहे। दूसर एक बात और, अब की बार जौन एनडीए है, खास करके भाजपा, विपक्ष का उन्हीं के हथियार से मार दिहिस। जैसे वह मतलब लोकसभा चुनाव में नहीं मुद्दा बनाई ना कि हमका कौनो मेर के जौन है भाजपा का हरावे के है, चाहे कम सीट लेके चाहे ज़्यादा। अब की भाजपा यही एजेंडा बनाइस, राजद का हरावे के है, चाहे कम सीट लेके चाहे ज़्यादा। फिर मिलब अगले विश्लेषण मा। धन्यवाद।